जय राम, जय। अरे यार, अरे यार। एक बार ऐसे करके। जय रामी करता है यार भैया, तू पीछे भागत है। अरे झुलनी के रंग करिया हमार धनिया। एन्हन तो गुरुवारी में फँसाए देहे यहाँ हमका, दिन भे परेशान एक लौंडी। का हो? का हो? कहाँ घूमत हा? अरे का करी, घूमत ना, यही का कहती, अबे तो भैंसी के चारा उरा डाल के खाई, वही चारा उरा तो चला गए। हमका चूतिया जिन बनावा, सबेरे से तो परेशान हम ही, कहे रहे। सबेरे से परेशान है तो का कहती, 20-25 साल के होइ गए, बियाह करा दे हमार। बियाह कराई दे, बियाह हुआ मेहरारू लगे बैठ जाबे, सारे कौनो काम न करबे फिर। तो बतावा था, यहाँ भैंसी के गाय के गोबर काढ़ी, पानी पियाई, चली दूध दोही। अबे नहवावे का है इन्हन का? नहवावे का है? हम नहवावे ना जाबे। इन्हन तैयार होई यहाँ, चला नहवावा, लाइन से खड़ी होई यहाँ। हाँ, चला नहवावा, चला। बियाह करवाए दे, बियाह करवाए, बियाहे बरे। बियाह तो नहीं करवा पावत है, बतावत है बे, ऐसा नहीं हो सकता। चला पहले गोबर ओबर इन्हन के काढ़ा, हाँ। ओकरे बाद नहवावा। हाँ। अब बियाहे की चिंता छोड़ द्या। बियाहे की चिंता छोड़ द्या। बियाह ना करा पउबे, बियाहे की चिंता छोड़ द्या। और का? हाँ, बता, बता। चला, चला नहा ले, चला। नहवाई तो कैसे भाई धनिया रे। चला, चला, इधर। चल। आवा। आ जा पीछे, पीछे। आवा। चला। चला। बहे, चल के नहाए लेहू सीधे। चल। आवा। रिसिया ये देख। क्या चल बे अब? टाइम ज्यादा होइ गया, दोपहर होइ गया। तो नहाइए ना अब। अब का नहाए के टाइम कै बजे का है इन्हन के? तो रात बिहान नहवाउब इकट्ठा है। बिहान का संझा कहीं नहवाया? संझा कहीं नहवाओ, संझा कहीं गोरे कोयर करत हमका टाइम होइ जात, 9-10 बज जात, संझा कब नहवाओ? तो हाँ, वैसे कमवे है, सबेरे से निकल जाबे घूमे, देखा? सबेरे से निकल जात है घूमे, चारा हम काट के ले आई, चारा हम खवाई, गोबर हम काढ़ी। नहीं, हम माठा खाए कह देबे, तब पररी लाई लेबे, माठा लाई लेबे, लोटा पिए के। हम घूमत ही ना हियाँ। घूमत ही है। लेकिन शादी तो कराए नहीं पावत, हम शादी करा दे। फिर शादी के नाम लिहिस ही। तक दहेज ना ले। बियाह करवाए देब, और सारे हम उन्हें झाँक परबे तू। बियाह करवा देबे, कम से कम खनवा तो न बनवे पड़े। अबे तक बनावत रहा ना तू। रोज रोज खाना बना खवावत है, कम से कम मेहररुआ रहे तो कम से कम बनाए के खवाए तो कम से कम कमवे करे के रही ना हमका। चला देखा, अगुआ कहे ही सेट हो जाए, ठीक है। कम में अगुआ कहे यार, तार रोज अगुए आवत है, रोज अगुए तार भाग जाता। अरे कतो देखिए अच्छा रिश्ता तबे तो अइहैं। चला ठीक है, देखी ता अगुआ कहाँ से आवत है। क्या देख ले। हाँ। चल सही, इनका हम अबे पहले भूसा सानी करब, तब फिर ओकरे बाद इनका बियाह हुआ। चला, चला। हाँ, बताई यार, हमरे यार, करत करत बुझी थकाई लाग जात है। ये तो दू ठी गाय यहाँ 40 साँड़ लाग जिया दे यहाँ बुजरी कहाँ, न खवावे, न पियावे, परेशान होए मुकेश। कही तो भैया हमार शादी बियाह करा दे, शादी बियाह न करावे तो कौनो लौंडिया लग भाग जाब, तब फिर परेशान होबे, तार नाक कटे बेइज्जती होई। रोज रोज इनका कह कह के हम अघाई जात हैं। सचरी चला बे कोयर भौंसा करे के बे बाकी न रही हमार। न जानी का करे के है। अबे नहवाऊ, धोवाऊ, ओकरे बाद फिर चला गोबर काढ़ा। अपना पता नहीं कहाँ घूमत टहरत होइहैं। अब यहीं तो कहिया मैं तो करे यही सब। बड़ा करत हाँ। न जानी कहाँ चला गा हाँ कि का कहती, अब देखात नहीं है। अरे भैया जय राम। जय राम, जय। अरे यार, ही का कर अरे यार। एक बात ऐसे करके। जय रामी करता है यार भैया, तू पीछे भागत है यार। तू तो मरबे, हाथवा गोड़वा तोड़ दोगे ऐसे अरे करके। हमार भगवान आ गया, अब हमार बियाह हो जाए। बियाह तो बैठा। होबे करे यार। हाँ, बैठा। और का हाल है? सब बढ़िया है भैया। तोरे भैया कहाँ गए? भैया अबे वहीं का, हाँ, अब तो खेतवा में हुइहैं, बुला के लेके आवत हाँ, है। बुला के लेके आओ, उनसे कुछ बात करे का है। हाँ, ठीक है, हम बुला के लेके आवत हैं। हाँ, लेके आओ जल्दी। जय राम भैया। जय राम, जय राम। कहाँ रहे अभी तक? अरे यार, का बताई, सबेरे से सोए के उठा साला, चारा पानी खियावा गोरू का, नहवावा धोवावा, होइ जात दोपहर। हाँ, दोपहर तो होइ जात, लेकिन तोका सबका ध्यान देक चाही कि कह रहे लड़की, अरे! जब लड़की अरे यार भैया यार, हमार बियाह करा दे यार भाई, हमार बियाह करा दे भाई। ये लड़का बेटा का तो है? ये यार। भाई, हमार बियाह करा दे। अरे यार, ठीक से ना, तोहार बियाह हुए। बियाह करा दे यार। तोहार बियाह हुए, हुए तो तनिक शांत से बैठ। भैया यार, करा दे यार। ठीक से बैठी रहू ना, देख हाथ मारब भाई। बैठा है, बियाह करा दे बस। कितना बरे आए यहाँ? हाँ, तो बात करा। अब भैया जानते हैं, आपकी लड़की अँखी देखे ही। हाँ। या, ये छोटका है भाई। हाँ, यही बिना कहा था। हाँ। लेकिन 5-5 हजार रुपया हम आपके दोनों कहते, इसलिए बताया ना करते। अरे, काम तू लिहा, पहले बियाहवा सेट करवावा, बढ़िया काम करता है लड़की, है ना? हाँ, काम करता है, पढ़े हुआ है, लिखे है, लेकिन जौन करीबा लिखा रहा था, ओका ना पढ़ पावत। अरे, कौनो दिक्कत ना है, कौनो जतन होइ जात, बस एक है, बहेल्ला होइ गया है। चला फिर, चला दिखाए लाई भाई। हाँ, चलो। चला। इहू के लियाई चली कि? एका भी जिन लियाई चला, एका रह जाई। हैं? हाँ, एका यहीं रह जाए। यहीं रहबे, हम जाई देख ली। नहीं, हम और अब का कहता है? बड़ा नंगा हाथ लियाई चला फिर। चल, उठ। हाँ, चल। सारे परेशान कइ दिया यार, चला देखी। चला भैया, आज आवत हैं अपने बिटिया के देखुआर, और देख ले, बियाह शादी होइ जाए, उनहू अपने घरे दुआरे जाए, हमहू सब एक ओथा सोई, और देखी आज कौने गलियारे में अगुआ लिया आया यार। यार, ये रास्ता है। ये घर आ? जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम भैया। और? बढ़िया है सब, ठीक। कौनो तकलीफ तो ना है भैया? नहीं। चला ठीक है, आओ बैठा, बैठे खटियो बैठे, आओ। अरे, अरे। का सो? दिखात नहीं रे। टूटही है, तोरी डाया। क्या देखा था? का यार? सारे पहुँचते, हाँ, तोरे चन्न बरी रहत है। अब देखत तो है। चन्न बरी है, हमरे ही कुर्सिये टूटही टूटही धरे है। निपोर दिया सारे कहा था। निपोर दे। देख ले, बैठे। बैठे, बैठे। बैठे, बैठे। जानू मलकिन, का रे? हाँ। अरे पानी वानी ले, वो पिए का? लावत है। हाँ, आवा, लावा। देख ले भैया, जौन कह रहे हैं, ये है लड़को के बड़ा भाई, हाँ। ये है लड़कवा। आप बात कैला, जैसे पसंद हो, ना पसंद हो, सब पूछ पाछ ला, कौनो चीज की कमी ना रह जाए, हाँ, ताकि सही है। ना तो बाद में ई ना कहे कि अगुआ लायक फंसा दी समय। नहीं, नहीं भैया, तो का काहे कहा यार भैया, ऐसे नहीं। ई बरे हम सामने सब तोका चर्चा कर लेते, जौन बात करे कोई कह लिया। ई कहाँ गोली भरे अरे? रख। खेला ही क्या? गोली खेला। और सब भैया ठीक आए घरे दुआरे? हाँ, सब बढ़िया। भैया देख ले, लड़को के भैया के लिया है, लड़को के लिया आया है। हाँ। आप बात कैले एकदम क्लियर बात करिए, कोनो चीज के में उ न रह जाए कि अगुआ लायक फंसा दीस हमका। सही है। नहीं यार भैया, ऐसे काहे कहबे यार कि फंसा दे? नहीं, आजकल ये होता है कि अगुआ यहाँ पेला जाते हैं। हाँ। हाँ। चला ठीक है फिर। ले फिर पनिया उनिया पी ले भैया। हाँ? अरे उनका जिन दे यार। अरे पिए दे यार। मिर्ची गोली खाए के आए, रास्ता भर में खात रहे में। अरे, अरे, पूछत तो है पनिया पिए। भाई करो का अपने दिया यार। अरे वो मिर्ची गोली खाए के आए। अरे यार, दे दे, पी ले तो है, बड़वार भाई तो का हमें तू खाबे? तो बियाहवा नहीं, अरे हम जानवर ही ना, हम मीठा न खाबे। अबे मिठी गोली जौन चुखत रहा। लड़किया लाग गई मिठी गोली, तोका मिठी गोली दिखानी। अच्छा ले खा ले, राल चूस जात के तोर। ढेर जिन ले, हम अरे, तो खाए दे। ले तू खा। ले भाई। खा तू सब भैया, हम सब खाते रहे। यही बरे सारे के का कहत रहे घरे रहो। तब तो लबलबाए के चली, हमहू चलबे देखे। खाई ना? चापा सारे। बेइज्जती करावे आया है यहाँ मैं। कौन बेइज्जती करता है? ले ना खाबे, ले। ना खाबे। ले पनिया। देखा सारे के। ले हो अगुआ, पनिया पी ले भाई। ला, हम तो पीबे करबे, अब देख लें, यहाँ पे बात कर लें सब। तो लड़िकवा का करत भैया? अरे, खेती बारी काम है आपन। हाँ। हाँ, पूरा ये संभारत खेती बारी। अच्छा, इनहीं संभारत है। गोरू बछरू काम, खेती बारी, सब चारा पानी, सब यही करत है। हाँ। लड़कवा थोड़ के दिमाग कम है का? नहीं, बहुत चलबीसा बा, ओकर मतलब मीठा खाए के आदत ये है। हाँ। हाँ, लबलबहा है बहुत। अच्छा। बस उहे यार, और ओसे कौनो दिक्कत नहीं है। अरे तो ये तो मुँह में डाल देता है वो। लड़का बहुत चालबीसा है। हाँ। हाँ। तो मुँह में डाल देंगे। नाही, हम न लेब। अब देख ले, बतिया ले। खाई लिया तू, हम ना और खाब। का? बस ये आपन खेती बारी के काम है। खेती बारी के काम है, है ना? बस। और फिर का लेबे देबे, वो कुछ खुलासा होइ जाए, नहीं फिर बाद में कहा कि नहीं भैया, हमका हाथी घोड़ा चाहिए, तो हाथी घोड़ा लायक कहाँ दे? नहीं, हाथी घोड़ा क अब जमानो नहीं है, ये चार चक्का चलत है। चार चक्का हो, कहे तो भैया बहुत सीधा साधा है, कुछ लेंगे। सीधा सीधा है, बहुत बड़वार मनई है। इनके पास जानते हैं? गाय वो बहुत बड़ा पालन करे हैं ये। गाय पालन करे हैं? हाँ। तो हमार बिटिया वो घर में फिर न बियाउब भाई। काहे का? नाही भाई, हमार बिटिया गोबर काढ़े थोड़ी जाए। बहुत आराम से रहे, जान ले। अरे कहा था गाय पाले हैं। गाय पाले हैं, दू जने रड़ुआ है ये यहाँ। दू ठी गाय पाले हैं, हैं? ओकरे साथे 15 ठी वो गाय के लेरुआ हैं, साँड़ जेका बोलत हैं। तो बतावा, इतना इतना है। तो कोयरे तो खियावे के रहे, हम कहते हैं। कोयर बिटिया हमार सबेरे जाए, कोयर डावे, सबेरे गोबर काढ़े भाई, माफ करा हुआ, दूसर घर देख ले, लेकिन बड़को भैया कहत रहन कि सब लौंडवे करत है। अरे लौंडवा वहीं करता है, बिटिया जाए डार डरी है ओका। अब एका उहे जाने, पूछ ले एकदम। नहीं भैया, हम न, का भैया? अरे कौनो ऐसी थी कि पूरा काम बताओ तो यही संभारत है। हाँ संभारत है, लेकिन बिहान के हमार बिटिया जाए तो भाई कहबे गोबर काढ़ा, ई करा, वो करा। अरे वह चर्चा करे आई बे। अरे हमार बियाह करा दे भाई। बैठा रहो, पहिया देखा था। भाई, यार, बियाहवा करा दे। अरे भैया, वही में लिया क्या है, तू देख ले। अरे यार भाई, ये बियाहवा करा दे। बियाहवा होए तो है, बैठ के तुम। अरे यार, बियाहवा करा दे। तो पागल घोषित कर देंगे। अरे यार, बैठा, बैठा। पागल घोषित कर देंगे, बियाहवा न होए, ये बात चढ़ लिया है। बैठा रहो। अगुआ हमका लगा कि लौंडो कुछ हाफ पैंट है का? तो का हाफ पैंट लागत है? हमका फुल हाफ पैंट लागत है। हाफ पैंट लागत है? और का? अरे नहीं यार। और का, पूरा हाफ पैंट लागत है। अब देख लें, बड़के भैया से बात करा अपने, अगर बड़के में बहुत बड़के के साथ कह दे। का भैया, तोहार बियाहवा भा है? अबे तो करे नहीं मऊ। तो भाई, हम ओकरे साथे बियाह ना करब, तोरे साथे कई देब। हमार ना कराओ तो आपे तैयार कर लेता है, आपे जुगाड़ पहले लगा लेता है। अरे, हमका कौनो दिक्कत नहीं। नहीं भाई, हमार बिटिया भूखे नहीं मारे का है। का बताइए भाई, यही की वजह से तो हम आए हैं। नहीं भैया, हमका ई लड़किया नहीं सही है, अपने पुरखिनी से एकदम पूछ लेत ही, उन्हों काव कहत यहाँ काव नहीं। जानती है पुरखिन? हाँ। अब इहे लड़कवा या हमका तो कुछ किरेक लागत है। किरेक तो जौन तो ना है, और जान तो 100 ठोर तो गोरू जिया इनका भैया, माँ बिटिया थक जाए गोबरे काढ़त काढ़त, खाना कब खाए कब पिए, मर जाए, इनके की बियाह हुआ नहीं करे। उहे तो हम कहत ही भैया। हाँ। इहाँ कहिए कि नहीं भैया, हमका खाने बनवावे का है, खवावे पियावे का है, हुआँ लइ जइहे तो हमरे बिटिया से गोबर कढ़वइहे। हाँ, हमार बिटिया तो रोटी तक का नहीं बना, तो गोबर इनका कहाँ से काढ़े? देख ले, अपन बिटिया हम लाड दुलार में पलार में पाले आई, लइ चली इनके खिया हम अपने बिटिया से गोबर कढ़वाई। इनसे कम थोड़ी है हम। यो सही कहा था। और चार चक्का चाहे, चार चक्का। चार चक्का मांगता है, बाप न जाने आपन ना, बेटवा धारे तेरे ना। जैसे बताएं फिर, जैसे कहा वैसे करी। नहीं भैया, अगर ये कहा है, हाँ। हमरे बिटिया कुछ दुख तकलीफ ना होए, हाँ। तब फिर भाई हम बियाह करा सकित, नहीं तो नहीं। ठीक है, पूछ ले एकदम हूँ से बड़के से। कहो भैया। नाही, ऐसी बात ना है, जैसे सोचा था, कौनो तकलीफ कुछ न होए। तो पूरी जवाबदारी तोहार रहे फिर। हाँ हो, कौनो ऐसी हमार लड़कियाँ, अगर लड़की के हमरे कुछ भा, तो उनसे पहले तोहका जेल में डवाऊ। कबे? का होए, कुछु ना होए। तो ठीक है, कहत तो है लड़को। घरा बैठिए, अबहीं कहा था, लेकिन घरा लइ जाए के बाद, घरा लइ जाए के बाद फिर ना कहबे कि हाँ, काहे बिना इस तरह होता है। हाँ, हाँ, कैसी कौनो दिक्कत ना, परेशानी ना है। ए भाई, ए भाई, ये खाली खाना में टेढ़ बा, बाकी हम सब कइ ले। कै तक पढ़े है? अरे, का कहत ही, कितना? आठवां। आठवां फेल, हाँ। आठवां फेल, हाँ, तो का पढ़े हैं ये? अरे, आठवें की तैयारी करत हाँ बे। पूछा, 100 में कै गिनती होत है? बताओ बे, बता। 100 में, 100 में 90। ये पढ़े गए रहन हो? अब हमसे ज्यादा तो ये पढ़े बा। का कहत है? हाँ? हाथ जोड़ ले, माफी मांग ले, अबे तो भला है। अब बियाह कइ देबे तो मरिए सब नइये डुबो देइए, इससे अच्छा इनका भगावा कौनो। जाने अगुआ भाई। हाँ भैया। इनका भैया लियाइ जा, हम लड़की न दे पाउब। ठीक है, फिर तो दूसर देखब फिर। हाँ, दूसर इनका दुआर देखावा हमरे लगे। इनका ना तो का दूसर दिखा के हाँ, बिटिया भी ना हमरे देखे, लेकिन इनके बरे दूसर दुआर देखावा। ठीक है, फिर चलते। हाँ, चला भैया। चला, चल, ठीक। सही नहीं है लड़का। ठीक है। हाँ। अरे, सही है का? नहीं भैया, अरे यार, तोका बियाहवा करे खोद बतावा। अबे, ये हलवान है का? हम ना, हम ना जाने, हम ना। देखा यार, ये लोटे लाल दिलावे का कइला। नहीं भा, लइ जाए, अबहीं लोटा था, बिहान के हम आपन बेटी हो। ये लड़को रोवत मर जे जान ले। हमार बियाह करा दे यार। भैया लम्बरदार, तू ही देखा अपने भाई का। चल रे। हमार बियाह करा दे, चला। अरे दूसरे खिया अब चलता नहीं, हम यही करब। अरे सारे, जब मैं मरवउबे हमउक सथुआ में। हम यही करब। चला ना, पुलिस आई, हमउक मरवइया। ए, मलकिन, लावा लाठी तो बताई। चला। हमार बियाह करा दे, चला। भाई बियाहवा कराउब सारे पगलेट, आए हा बियाह करे। नहीं यार, हमार बियाह ना करा, तो रोज रोज भगा देता। चला, कम से कम मुसीबत से फुर्सत मिली, नहीं ते तो सार हमार बिटिया लइ जा डार देत खड्डा में। हाँ, बढ़िया क्या भगाए। हाँ, चला आवा चली। चला।